अलग रहबै ना हो, अलग रहबै ना, पिया बाँटा बखरिया, अलग रहबै ना। हो पिया बाँटा बखरिया, अलग रहबै ना, पिया बाँटा बखरिया, अलग रहबै ना। अलग रहबै ना हो, अलग रहबै ना। अलग रहबै ना हो, अलग रहबै ना। पिया बाँटा बखरिया, अलग रहबै ना। पिया बाँटा बखरिया, अलग रहबै ना। हमरे ससुर जी के तीन महलिया, तीन महलिया हो, तीन महलिया। हमरे ससुर जी के तीन महलिया, तीन महलिया हो, तीन महलिया। उहै लिअबै ना हो, उहै लिअबै ना, जिहमा लागल खिड़किया, उहै लिअबै ना। उहै लिअबै ना हो, उहै लिअबै ना, जिहमा लागल खिड़किया, उहै लिअबै ना। अलग रहबै ना हो, अलग रहबै ना, सैया बाँटा बखरिया, अलग रहबै ना, राजा बाँटा बखरिया, अलग रहबै ना। अलग रहबै ना हो, अलग रहबै ना, राजा बाँटा बखरिया, अलग रहबै ना। ए बड़की जिज्जी, ए, हमहू चलत हई, रहि जा, बहिन गए ना हई। आवा दखिनाही, दौरी आव, दौराव। हमरे ससुर जी के तीन बगियवा, तीन बगियवा हो, तीन बगियवा। हमरे ससुर जी के तीन बगियवा, तीन बगियवा हो, तीन बगियवा। उहै लिअबै ना हो, उहै लिअबै ना, उहै लिअबै ना हो, उहै लिअबै ना, जेहमे लागल बउरवा, उहै लिअबै ना। उहै लिअबै ना हो, उहै लिअबै ना, उहै लिअबै ना हो, उहै लिअबै ना, जेहमा लागल बउरवा, उहै लिअबै ना। हमरे ससुर जी के तीन बेटहुआ, तीन बेटहुआ हो, तीन बेटहुआ। हमरे ससुर जी के तीन बेटहुआ, तीन बेटहुआ हो, तीन बेटहुआ। उहै लिअबै ना हो, उहै लिअबै ना, उहै लिअबै ना हो, उहै लिअबै ना, जवन करे नौकरिया, उहै लिअबै ना। उहै लिअबै ना हो, उहै लिअबै ना, उहै लिअबै ना, उहै लिअबै ना, जवन करे थानेदरिया, उहै लिअबै ना। ओहो बड़की जिज्जी, घमुआही चलती है, अब खेते तो कब अइबू? तोहरे सौन के कहे रहन, कौन तोहरे ही सौन टाइम पे पहुँच गया? मनई न लगाए होई त हमार खेत नाई कटत। हाँ, कुल सरसों एकदम वहीं झरि जात बाटे। कवन काम कहा तोहरे सवन? अब तोहरे सवन के कौनो काम बूत पड़ जात है त बड़की जिज्जी जहा लेत है, बड़की जिज्जी जब पड़त है तोहरे सवन के कहा त तोहरे सवन ताका करत है, कब निकरिहे जिज्जी त कब जइहे, कब पिछुआई। अरे तो बड़की जिज्जी का करी, हमरा दू दू ठी भैंस पड़ जात है, बूढ़ा नैहरे चली गए हैं। आ गेदहारा जनबे करत हमार केतना अगमुत्ता है, कौनो उहे ना है उन्हन के, तो कुल का जब सेबित कर पाई जिज्जी तब निकरी थी, का करी? और का जिज्जी, अब का बताई हमहिन का। अब हमार कलुए देखा, काल गए रहा का जनी केकरे खेते मा, गन्नक ताइन मार उठा एकदम ये जान ला ओकर करिया अरिया में लाल लाल भय, एकदम पीठी उठी गुच्छे गुच्छे पड़ गए है। कुल ओकरे हरदी वर्दी लगाए के सारे मीजे, तब जाए के फिर काव कहथिन रात भर कहरब ओकर बंद भवा। और फिर काव कहथिन बड़की जिज्जी, तुका तो पता ही है कौनी मेरी यहाँ कौने तरीका के हमार बूढ़ा। अब्बे नाही करे के, अब्बे निकर जाइत है कहीं आरे सखी सहेलर मा, अपना हुरदइया में निकर गया, घरे टहल किया करे। अरे देखे रहू दखिनहा बहिनी, आजकल का जुग जमाना बहुत खराब चलता है। काल हमार बहिनिया फोन करे रही है, कौनो न्यूज आए बहिनी, का बताई हो, कौनो फौजी रहा है बहिनी, इहे जान लिया विदेश से अपने मेहरारू के बर्थडे मनावे आवा बहिनी, जवन हाल ओकर बेचारे के भइस की का बताई हो। का होई गे रे ललकी? ए हमार बड़की जिज्जी, ऐसन बात यह है ना कि दांते तरे उंगली दबाओ। जमाना इतना जुग जमाना खराब होइ गया है बड़की जिज्जी कि पूछा ना। एक अपने ही सौन के पंचा लोगन के जमाना रहा है कि बाप महतारी के आगे सर नाई उठत रहा है, आ एक जमाना ई है ना कि बाप महतारी के मनई गटई रतुआ दियत है बिटिये। यह जान लियो हमार बड़की जिज्जी, जयपुर से हमार बहिनिया फोन करे रही से मझिलकी। यह जान लियो जिज्जी, बतावत रही जस बात कि पूछो ना बड़की जिज्जी, मनसेधुआ फौजी में रहा हमार बड़की जिज्जी, भल नीक मनसेधु रहा है, अस गोरहर गोरहर नीक के एकदम। यह जान लियो इनके भतारी काटो के मति मारी रही है हमार बड़की जिज्जी, अतना मानत जानत रहा है, उनके साल का बर्थडे आए रहा है। आजकल देश भरे के निपरियो तो मनाए जात बड़की जिज्जी। एक हमरे पंचा के जमाना है, कब का भय, कब का नाई, कब जनम भय, कब करम भय, कब बियाह होइ गए, कब गवन होइ गई, कुछ पता ही नाई चलत है। कब आइ गए, अब तो देश भरे के आल सालगिरह मनाओ, बर्थडे मनाओ, कब मिला मनाओ, काव मनाओ, काव मनाओ, इहे जान लिया बड़की जिज्जी। बेचारा आइस राम दी बड़की जिज्जी। का भइस रे ललकी, और अगवा बतइबी तैं? अरे हमार बड़की जिज्जी, ओकर लौंडीवा कहूँ से चलत रहा चक्कर पहिलही से। आ मनसेधुआ रहत रहा है विदेश, आ फौज में रहा मोर बड़की जिज्जी, मार हट्टा कट्टा लंबा चौड़ा रहा है। तवन आइस बड़की जिज्जी, हमार बड़की जिज्जी वही लौंडवा से मिलके जौने चक्करवा चलत रहा है, हमार बड़की जिज्जी वका मरवाए ढराइस, मरवाए ढराइस बड़की जिज्जी। ये जौन पनिया भरे वाला टरम्पवा हुअत है बड़की जिज्जी, अरे नुजिया उजिया मा आवत बाटे। अब्बे खोला मोबाइलवा ना तो अमन कुल मन देखावत है बड़की जिज्जी कैसे। वही में बड़की जिज्जी वका मार के आ तौको वहीं बंद कइके हमार बड़की जिज्जी, तौको वका सिरमिंटी से मरंगे से वहीं पे एकदम चुनवाए दिहिस बड़की जिज्जी। अहि रे मोरे बापा रे बापा, ई सब का बहिनी, जमानवा का का होइ गया है। अरे दादा रे दादा। अरे हमार बड़की जिज्जी, घोर कलजुग आइ गए बा, घोर कलजुग, केहू के ऊपर भरोसबे करे लायक नाई बाटे। और का बहिनी, देखत हऊ जौने पंचा लोगन के, हमरे लोगन के अपने अपने परानी के मनई गोड़ छुअत रहा बहिनी। भाई सुबेर उठ के सास ससुर के गोड़ धरे, अपने आदमी गोड़ धरे, आदमी मनसेधुन के आगे, सास ससुर के आगे पल्लू नाई हटत रहा बहिनी। अब उहे कहा है ना बहिनी, हमरे पंचा लोगन का बीत गवा, आ जतने अब छूट मिल जात है ना पतोहियन के, आ बिटिया पतोह का दुइनो का बहिनी, वतने ही जान ला बर्बाद होइ जात है, बर्बाद। बड़की जिज्जी, गेहूं के साथे तो घुन पीसे जाई, अब एक करें 10 करें बात यक्के ही भइस। ए हमार बड़की जिज्जी का बताई, इहे जान लियो खबरिया जस सुनान जस पुलिसवे पता लगाई। बड़की जिज्जी निकाली निहे जान ला बस खबरिया यस फैल गे बड़की जिज्जी पूछो नाई। इस कहा थई बहिनी, अपने अपने बाल बच्चा का चाहे कुछ दियो चाहे ना दियो बहिनी, लेकिन सभ्यता संस्कार दिए में नाई चूको। और का बहिनी, सहिए कहत हयू। हमार बड़की जिज्जी का बताई, हमार यह कलुआ, यही के बियाह गवन करे पाई जाइत, कहूँ नीक सूख के लड़की मिल जात, त हमहू गंगा नहाइत बड़की जिज्जी। जमाना देख देख के हमार बड़की जिज्जी जियरो हमार धुकुर पुकुर, धुकुर पुकुर करा करत है। दुई बिटियन का त बियाह लइ गया हमार बड़की जिज्जी, छुट्टी पायो, बिटियन से गंगा नहायो, अपने अपने पसपरानी के साथे परी हैं। दु दु तीन तीन ठे सबके बाल बच्चे होइ गए हैं। अब ये नहीं कि और करे कहा, ये नहु कह दीत जिज्जी, त हम जान लियो गंगा नहाइत। ये जान लियो हमार बड़की जिज्जी सुने त हमार खून खौल के भतार काटी ताई ये सब मतिया मार उठी रही वकर कि फल अपने मनसेधुआ क हमार बड़की जिज्जी यस करमवा करिस, यतनी कुलछनी, यतनी नागिन मेहरारू। अरे त हाँ हमार बड़की जिज्जी, बपवा सुनिस बिटिया का। अरे त उ कहत बाय कि हमरे बिटिया का फांसी के सजा दियो, फांसी के, जितना जल्दी होइ सके उतना जल्दी फांसी के सजा दियो। और का, वका भतार काटी के हम तो कहत हई बोटी बोटी काट के, बोटी बोटी काट के हमार बहिनी, हम तो इहे कहत हई ना, चील्हो कौआ के ना रोजी हुए खाए का, यस मियर फेंके बहावा यहर वहर। ए हमार बड़की जिज्जी काव बताई, काव बताई हमार बड़की जिज्जी भतार काटी करतूत पे। ए मने बताओ ले, फौजी मनई रहा बेचारा, देश के रक्षा करता रहा, सेवा करता रहा, लेकिन यह देख लियो, देख लियो, यस बुद्धि भ्रष्ट होइ गया है। जवन दुख भरी कहानी सुनाई बच्चा कि हमार कलेजा छननी होइ गवा, छननी।